ज्यादा यार लंफरानी न भोंको, पैसा जमा करो, नहीं बहन पकड़ के मुंह लड़ाए देबे हम दीवाल मा। का करत हो? इतना पैसा जमा करे आए हो? रातों रात बिजनेस करेंगे, घासा घास पैसा आवत, घासा घास। घसा घास पैसा आवत भैया? कौन बिजनेस तुम्हार जौन घसा घास पैसा आवत? तुम यार ज्यादा बकचोदी न करो, तुमका पैसा जमा करे से मतलब है। जमा करन भैया, टेटात काहे बे इतना यार? अरे बैंक के मैनेजर आहिन, आदमी आहिन, कुछ तो हमार इज्जत करो, तुम मान लो पेलो पेल बचाए पड़े हो यार। अरे बच्चा, भीड़ लाग है का? हाँ दादा, भीड़ तो बहुत लाग, कौनो काम है का? हाँ बच्चा, पैसा जमा कराए का है। दादा, भीड़ तो बहुत लाग है, लाओ पैसवा जमा करे कोई, लाओ कब जमा कर दे। तुम यार 19 में बहुत लंफरानी भोंक रहे हो, पैसा तुमको जमा करे न, पैसा नहीं जमा कर रहे हो, हमका नहीं जमा करे दे रहे हो। हट भोसड़ी, भाग। मारा तारा मूत मारे साले हरामखोर। मार के देखो, अब मारो। अब तुम्हारा बच्चा खैर नहीं न, बहुत देर गंदा दिखाई। Oh, no, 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 no. मर जाओ हिम साले, मर जाओ। पैसा जमा करो, मर जाओ, खून निकाल लो इनके, फोटो खोपड़ी पे सब निकाल देंगे। अब तुम रो ना, तुम पैसा जमा करे पहले रखो, यहाँ आओ, आओ। भोसड़ी वाले मारा मत। नहीं, नहीं, तुम आगे आओ, आगे आओ। हम लड़ाई करे हुए, नहीं तो मैं तो है नहीं, नाम तो है नहीं, जैसे देखो वही तुम फेंटा जात हो, वही गाँव उंगली करे लागो, पता नहीं तुम्हारा कौन आदत है। जब देखो तब तुम यार बैंक में ही भैंसी, भाई तुम्हारा रहा था हमेशा, भैंसी चल को ही रहा तुम, पता नहीं कौन कौन के आदमी है साले गई हैं। चाहे इंसान ये पैसों जमा करे नहीं देते। ज्यादा यार लंफरानी न भोंको, पैसा जमा करो, नहीं बहन पकड़ के मुंह लड़ाए देबे हम दीवाल मा। जमा कर रहे हैं यार भाई। यार, जुगाड़ होई गवा बूढ़ा यार, पैसवा देख के चला गया। कहो भैया यार, तैं हमारो यार पैसा जमा करे के लाइन यार। पीछे चलो यार, लंफरानी न भोंको, हम जमा कर ले, जमा करो, नंबर आई। अब एक जन का दीन है, तुम ले वो काटो। जाओ पीछे। बहुत हरामी से तुम, जेका देखो साला वही धमका रहा है। पता नहीं कौन घर के आए का, पता नहीं का खाक पैदा बहन नान बटेर के नहीं, नहीं सुन। ले भैया, तो वहाँ पैसा जमा है, तुम जाओ। परेशान करे साहब से देर से हरामी। हाँ, तुम्हारा भैया। 5000 भैया जमा करे। हाँ। पैसा वाला। घोंघा हो का है एकदम से तुम? घोंघा? ये पैसा हियाँ जमा, बैंक में पैसा जमा होत कि पैसा तुमका दीन जा रहा है। अब अगर पैसा तुम तो जमा करे के फार्म भरे हो यार कि जमा कर दियो। हमार कहाँ जमा भा? ये हम भैया लिखा साफ साफ कि तुम इतना रुपया हमका चाहिए हो, हमार जमा भवा, हमार साइन हम करे हैं। एमा तो सही है, साफ साफ ना। हाँ, तुम्हें जमा है ना, तुम कहाँ से आ गए हो, अनपढ़ जाहिल गंवार? इन्हें समझा यार। बेलरू, ए बेलरू, वो पैसा जमा करे आए हो, लिए आए हो? निकल, हट। Oh no! तुम्हारा जमा करो। है यार, देखो सर, पता नहीं कहाँ कहाँ सारे लौंडे आए सर, अनपढ़ जाहिल गंवार साले। परेशान कर ले पूरा हमका। अरे, बहुत बेकार आदमी। ए दादा, कहाँ जा रहे हो? अरे बच्चा, घर मा शादी है, वो 10,000 वही दिन जमा करा है, तो निकरवा ले जा। करे 5000, आओ चलिए निकरवा जा। हाँ दादा, का काम है? वही दिन पैसा जमा करा रहा 10,000, वही दिन निकरवावे का है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो तुम्हारा टटेरी, तुम्हारा का है? का टटेरी बटेरी ना करो। पैसा जमा करके गए रहे 5000, निकालो, हम लोग काम आवा है। ज्यादा बकचोदी करो। सबके पैसा निकाल भैया, रुको, चिल्लाओ ना। पहले तुम्हारा निकाल दे दादा ना। हाँ बच्चा, निकाल दियो। दादा, तुम्हारे खाता में 5000 है, 5000 पूरा निकाल दे। 5000? हम तो 10,000 जमा करे रहन भैया। को जमा करे आवा रे दादा, तुम जमा करो, कहू दूसर को जमा करे इस पैसा। अरे भैया, भीड़ बहुत रही है, एक लड़कवा पीछे खड़ा रहा, कही लाओ दादा जमा कर दई जाए, हम वही का दे दीना है। तो पेल दे पैसा, लाल धरो सब ना। अब दादा, एमा हम कुछ नहीं कह सकी। हमारे पास देखो, तुम्हारे खाता में 5000 है, 5000 दे पाउबे। आजकल फ्रॉड बहुत चल रहा है, चोरी चकारी बहुत चल रही है। अब तुम्हारा पैसा वो लड़का लेके चला गया, एमा हम कुछ नहीं कह सकी। अब हम नहीं दे, हम 5000 है पास, 5000 तुमका दे सकी, बस ऐसे ज्यादा नहीं दे पाउबे। अरे, हम तो बर्बाद हो ही गए ने। पैसवा लइके भाग गवा। अरे, लुट गए ने। तो मेरे मित्रों और मेरे भाइयों, ये वीडियो मेरा केवल आप लोगों तक ये पहुँचाना था कि आप अपना काम स्वयं करें और जिम्मेदार बनें, जिम्मेदार नागरिक बनें और किसी पे भरोसा ना करें, क्योंकि आजकल ऐसे फ्रॉड बहुत चल रहे हैं। अगर मेरी वीडियो आपको अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। करना मत भूलो। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। जय भारत।